का यार प्रधान, मजाक करता, ले दो-दो जिन मंगावा। हाँ। उहे 70 वाली मंगाई देता। मजा। 70 वाली पीबे? हाँ प्रधान, उहे मंगा देता, चला चले तमाम। 3 महीने 70 वाली पिया पिया थक गए, पूरा भिखारी बन गए, रोडे पे आ गए, या देखा था चड्ढी पे आ गए, यहाँ तक कि चड्ढी पे आ गया और 70 वाली ले जाए, तुरंत निकल अब। अरे बचवा। हाँ? प्रधान हियाँ चलत आत गए, प्रधानवा हार गया। अब कौन मोह लगा के चल जाए, कहा तरह बनवावे के, कहा हारब तब बनवाब, जीतब तब बनवाब। हम कौन मुँह लग चली, हम तो वोटवे ना दिए, हमार वोटर लिस्ट में नामो ना आई। चल हमारे साथ चल, देख का कहा तो। ओके, मन उदास होइ गयो है सारे की, का करबा? वोटवा हम ओका दीन ना दे। हाँ? खाली हम ओका एहसास दे रहे, दीन रहा 10-5 हजार। हाँ। पेल के मुर्गा मछली चाप खाए है। हम कहे चला लिहे, देन ना है, लेकिन कहे रहा कि जौन है बनवाए देब तहार। हाँ। अब चली प्रधानवा खिन देखी का कहत। चला। का रे भइवा? हाँ? हमका लागत हारे खुशी में बनवाए में काहे सूरज देखत है वीआईपी टेंट तो बर्थडे उड्डे तो खाने बता। ना हे, हम जान गए कुल माहौल। का बा? वोटवा बेच ले होई सारे। वोटवा बेच ले का तब टेंट लगवाए? वोटवा बेच के पैसे होइ जाए, जनता ये लाग। नहीं यार, गलत ना बोले चाहे, वोटो ना बेचे बा। या बर्थडे उड्डे होए या शादी उदी पड़ी होए। अरे तो ओकरे कौन बहन बिटिया जौन शादी होए? हाँ, नहीं यार, लड़किया बच्चा वाला है। का देखत गाँव, तब यार, सही कि उहे नहीं हो। हम कबो यार को रहबे ना करे। ओकरे एक मेहरारू, हाँ। दो मन से, एक मेहरारू, हाँ? दुइ लड़किया, हाँ। और 3.5 गदेला बाटेन। तू जानबा? ठीक, ठीक बा भाई, बहुत चला बेटा, लौंडी पटा लिए। ये तोर काम दलिद्री वाला अच्छा ना लागत। अब प्रधान रहा, पहले पुरान तो प्रधान रहा। बच्चा आप देख, बहरिया जब मारपीट दे जानता, इज्जत चला, वैसे मन उदास भाव होए ओकर। जानता? ओ, सॉरी, सॉरी, गलती भई है, अब चला, समझे? लेकिन प्रधानवा के सामने कुछ बोले जिन। कुछ बोलब ना। ना तो जान ले, फिर थपियोबो करब साथे चलता। कहा प्रधान? आय? तोका हमें प्रधान के बहुत लाज लागत है। काहे के रे? जवन तू चुनौवा हार गए। सारे चुनाव हार गए तो अब काउ करी, अब जब जनता ना सपोर्ट के तो हार गए। कहा प्रधान? हाँ? तब गउवन जौन सब जने कहे है कॉलोनी देबै, हार गया, चाहे जीत गया, कौन मुँह लगा तू गउवन जाबा? अरे जब गाँव वाले रिचो सपोर्टन के, एको वोटन ना देन, तब उनका कॉलोनी कहाँ से बनवाई हम? प्रधान, हाँ। हार तो गवई गया, 5 साल और गम करा, कइजन फिर लड़िया जीता जाए कइजन। अब तो 5 साल इंतजार कराइन परे। जानता हम उनसे? हाँ, हाँ, वो प्रधान। ये कहे प्रधानी जीते रहे यार, सबके घर दुआर तो बनवा दिए रहे, कॉलोनी लोनी, सोचे अब की जीत जावे तो आपन बनवा। देखा था हमार एकदम पूरा सरवा जैसे मंकक दे रहे, छिदरान में यार वार। जवन दुइ चार ठे गाड़ी घोड़ा रहिन, सफारी, बुलेट, चार ठे और बुलेट रहिन, एक ट्रक रही, कुल सरवा चुनाव लड़े के चक्कर में उहो बेच दे। अब तो जान ले एकदम हम रोडे पे आइ गए ही। पूरे एकदम देखा था मुँह में करिखिया लाग गया, जान ला, हमरे गाँव मुँह ना दिखावे लायक है। कहाँ लाग बा प्रधान, ला पोत दे। बे, सारे गाँव मुँह ना दिखावे लायक है, सरऊ ओका कहा थे मुँह में करिखिया लाग, सरऊ कहावत आए हो। अच्छा। सारे इतना गोर है, कैसे कहाँ से करिखिया लाग बे, झूठा सरऊ देख नहीं पावत है। कहो मुंशी। हाँ प्रधान। बैठे बैठे यार, बोलत बोलत मुँह सुखाई, एक लोटा पानी लेके आवा। लेके आओ तो प्रधान। तुरंत लेके आवा। हाय हाय, इतना सुकून। कितना महक बा एमे। अब की हार गए हम प्रधानी, हे राम। जय राम प्रधान जी। जय राम। जय राम, जय राम। बैठे भैया। और कैसे चला? का बताए प्रधान, अपने गोड़े हाथे से आए हैं। अरे गोड़े हाथे से ना, हमार कहे के मतलब कैसे चला, कहे के मतलब आज कौने काम से निकरा है? वो आज जरा हमके परेशान होबा, सोच पड़ा होबा, हमके जाए दुख, थोड़ा दुख, 9 साल तो हो गया है। जानत ही भाई, अब चुनाव हरवाए हरवाए अब दुख देखे आवता प्रधान के आए। अरे प्रधान, इतना सपोर्ट दीन तोहार, अब ई कहबा, ई नाते आवत ना रहे, वो बेचारा काहे कम, जोन आए लजाता ना आवता, वो देखा बेचारा। प्रधान, हमार वोटर लिस्ट में नाम ना रहा। तहार वोटर लिस्ट में नाम ना रहा, बताया होता बनवा दीन होए। हाँ, तो तोहार गलती है ना, तोका हर एक दर्शक के देखक चाही। देखा प्रधान, हाँ? जब ओकरे लड़के बच्चे आइए ना, अबे 16 साल का ना आए, वो कौन तोका चुनाव दे? जब बियाह शादी भए तब चुनाव देते। अबे बियाह ना है तहार? कहाँ राजू के रानी यही? अरे, तो हम एकरे पहले हम जब प्रधान रहे, बता दीन होत, तार बियाह करवा दीन होए। अच्छा, बियाह होए के बाद ई 16 साल न रहा, तब हो जाए। ए प्रधान, जाना प्रधान? हाँ? खाली कहत रहलू है, अगर बियाह भवत ना, पूरा टूर्नामेंट के 11-12 लड़के होई। उहे तो कहत है, उमरी ज्यादा देखात, एकर लड़के ना लागत, तबे कहत है। लड़किया ना है, बना लड़किया। हाँ? वैसे कुल बात छोड़त जा, अब और हाल चाल बतावा। हाल चाल ये बताए, हमके जाए देखी आए। का बताई यार, बहुत दुख बा, जान ला चुनाव हार गए। तो प्रधान, कितना खर्चा हो गयो है? खर्चा के यार पूछा जिन, ई जवन बनाए रहे जानता, उहो कुल बिचाई गए हमार। जानता प्रधान? हाँ भैया, बतावा। बड़े दुख बात है, जौन फार्चूनर बेचती है। और भाई जाना फार्चूनर बेचबे की है, स्कॉर्पियो रहे यहाँ से गोटा, वो बेचती है। अब का करी, जब चुनाव समय आइ, चुनाव समय तक 1 रुपये लगे न रह न आइ गए रहे, गाड़ी घोड़ा जौन रहा, थोड़ जमीन लिखाए रहे, वो बेच दीन, कुल जान हाँ? रोडे पे आइ गए। का करे, बुलेटवा बेच दी? का करी, अब बुलेटिया हम कहे, प्रधानी के माहौल रहा है, तो भाड़ा, मतलब, एक गाड़ी बुलाए ले रहे, भाड़ा से घूमत रहे, तो हम कहे बुलेटियो बेच कहो दे। प्रधान। हाँ? सफारी बेच दियो, हमें दे दियो होता। अरे, पैसे मिले है तब बेच दी ना, तू पैसे दे के औकात बात हो रे। ऐसे दिन का प्रधान, 100 रुपये की चड्डी में 6 करोड़ सामान लग घूमी थे। 100 रुपये की चड्डी में 6 करोड़ सामान लग घूमे थे। हाँ, इतना औकात बाटे। वैसे तू तो हम ले घूमी थे। आज जौन भक्ति करता, तू बेच लेबा? तू बेच लेबा का? हम बेच लेबो कभी भी। हम जानता ही कितना अमीर है और कितना गरीब है। जितना औकात बा उतने बोला करे। हाँ, बोलता है प्रधान। गाँव में कितना पैसे बांटने आके प्रधान? पैसे तो ऐसे सबको बांटे रहे हैं। ए, तब कै लाख तक हो रहा हो? मतलब अपने मुंशी वक्त दे रहे 2.5 लाख रुपये, हम कहे पूरे गांव में सबके 5-5 हजार बंटवा दिए। हाँ? अब पता न दे रहा है, उधार ले रहा है। दे रहा है मुंशी, तो विश्वास के बात जात रहा, मैं दे रहा थोड़ा बहुत। अच्छा, पाए रहा तू? हाँ, थोड़ा बहुत मिले रहा। तब वोट ना दिए। अरे भैया, हम 10 वोट लेके कहाँ से 10 वोट दे के जीत जाबा, जहाँ 800-900 वोट पड़त बा। जैसे तू 10 वोट देबा, वैसे अगले आदमी और 10-10 वोट, सब ऐसे, मतलब, एक एक वोट देइहैं, अपने घरे के 10-10 वोट, जैसे जैसे वोट होए, सब देवाए देइहैं, कोई नहीं जाए हमार। बाहर खात रहे, पता ना मैं दे रहा, दूसरे के ना दे रहा हो तो। जा राजू, चुनाव हरवा देत गए तुसे। प्रधान, जा दुख की बात रही, चला हार गया, के जाने अगले उसे में 5 साल काम करे के जाने के हम जिता दिए जाए। अगले साल ले हमारा वोटर लिस्ट बनवा दिए, हम वोट देब तो। हम जानते हैं सारे, हम चुनाव हार गए, तुसे सारे मजे ले आए यार। चला सारे, अगले चुनाव जीतब तब तोका से बताऊ, अब इतना है। का गुनगुनाता प्रधान? कुछ ना है यार भैया। चला प्रधान, चलता है बाजार, आ जाए बाजार घूमी आई। पानी वानी मंगाई पी ले। हाँ, पानी में जीता होता तो कुछ खुशी की बात रहा तो पी ले, अब हार गया कौन मुँह लगा के। अरे, लड्डू वड्डू मंगाई दी। का यार प्रधान, मजाक करता, लड्डू उड्डू जिन मंगावा। हाँ। उहे 70 वाली मंगाई देता। मजा आ 70 वाली पीबे? हाँ, प्रधान, उहे मंगा देता, चला चले तमाम। 3 महीने 70 वाली पिया पिया थक गए, पूरा भिखारी बन गए, रोडे पे आई गए, या देखा था चड्ढी पे आई गए, जहाँ तक कि चड्ढी पे आई गए और 70 वाली ले आए, तुरंत निकल ला, उठ ले, तुरंत निकल ले जा, निकल ला, तुरंत घरे निकल ला, ना तो अगर दोबारा अरे, तब यहीं पे दुआर है का? हाँ? अगर दोबारा हमरे घरे दिखाई गया ना तो सारे बहुत मारब, एक वोट न ले के न दे के, सारे 70 वाली पीब दू रोज डटा रहबा। ए यार, प्रधान जिन कहा। भाग जा, भाग जा। सारे काज वोट दे भी दू, दूर भाग रही हो, 70 वाली पीब दू पहुँचे रही रोज।